यार। नहीं। नहीं अरे यार। चलबा यार, हमरे अरे साथे गाड़ी यार, बियाहे के हगे यार। मुते यही साथे जाए, उनका झाड़ के पानी हम देहे ही यार। अरे गाड़ी हमारे बियाहे के यार, अरे नहीं यार। चलबा यार, कुछ न होए, रिश्तेदार है यार। चला। चला हो, देखा फिर, चला, इनके रिश्तेदार है तो चला। जवन हो, तुम दोनों देखे आप। हाँ, हम देख लिए, जौन होए, चला अरे यार। इनके रिश्तेदार है तो देख लिए। बात है यार, तू तो भाई ऐसे ना। चौबे जी। हाँ साहब। बहुत दिन से कमाई धंधा ना होता है। हाँ, काफी दिन होइगा, चालान ना काटा गा है और चलनवा जो ना है जरूरी है। चला रोडवा पे लगाई, न हुए 100-50 मिलिन जाए, खर्चे भरे के निकल जाए कुछ। साहब, ऊपर से आदेशवा आवा है। ऊपर से आदेशवा का है, हमें तुहें जो ना है, हमें का है, कहूँ भी मिल जाए, कौनो दिक्कत ना है ना, सिर्फ चलनवा तो हमें बैठ के अब ओका काटे का है रसीद। केहू वीडियो बना देना तो दू जने नौकरिया चली जाए। तो हाँ, तो 20,000 के हमारे 15,000 रुपया है। अरे, 15,000 के मारा गोली, चला पहले देखा जाए और हुआँ लगावा जाए। हाँ। अका केहू जनता के थोड़ो पता है कि चालान आज लगावे का है, साल का दिसंबर महीना चलता है। सुना साहिब, बघौना के मेला चलत है। हाँ। अब चला वही पुले पे लगाई आराम से चेकिंग। हाँ। और ऐसे लूट पार बहुत होत है। हाँ। हाँ, सिटियाबाजी, छेड़खानी बहुत होत है साहब। कल ही तो कंप्लेन छोरा यहाँ पे लगा। हाँ, वह बहाना है, चला वहीं चली से लगावा जा चेकिंग। तो हमें का है, दिसंबर के महीनो चलता है। हाँ, लास्ट महीना चलता है। और यहाँ चेकिंग लागत जरूर। हाँ साहब, चला। यहाँ पे जो ना है, कोनो दिक्कत ना है ना, बैठा चला, फट से। चलनवा यही से काटब साहब। ऐसे कटबा? हाँ। कहाँ दिमाग खराब है, लाग जे केहू हाथे गोड़े में तो उल्टा हमहू तो 302 के धारा लाग जे। सही बात है। हाँ, एका परेशान ना हुआ, चला जो ना है पेन से चालान काटा जात, कॉपी कलम से। हाँ सर, और ज्यादा केहू भागे ना तो हाथ गोड़ ना काटेगा। बंदूक निकाल लेबे। हाँ, हाँ, बंदूक ला, यही ला दाग दे सारे। हाँ, चला, चला। बैठा। ई कौसे साहेब, देखत रहब ना पिछवा से। पिछवा से देखत न रहबा, ये ना, ये काहे कैसे बैठा है, तू वहाँ एकदम। साहेब, पूरा ये आएगा। अच्छा। जंगल होती है आए? हाँ, हाँ। हाँ, तो बस, ये काट लगाओ ये चेकिंग। चौबे जी। हाँ साहेब। चारों वारी निगाह रखे रहा, यहरी और वहरी। कुत्ता खान निगाह रखे एकदम। एकदम साहेब, बिलार लखत है, चमकदार हो गए। हाँ, हाँ, हाँ। ध्यान दे रहा बराबर। साहेब। हाँ। देखात है। देखात है? हाँ, नीक मनई है। यहरी कहीं आवता है, हमें तो ना देखाता है यार, तुम्हें देखाता है। चश्मा लगाओ साहेब, चश्मा, नीक नीक देखाता, वाह, वाह, तहा खवा। हाँ, आवत तो है यार। हाँ, बस है, हम लुका जाई ना। हाँ, लुका जा, हम लुका जाई साहेब। तो अकेले रहबा तो मनिया की चेकिंग लगाए ना, ना। हाँ। हाँ, साहेब। चेकिंग लागी है हुआँ। कहाँ यार? वाह। अरे तो चौबे तो है यार, बैठा है, चला यार, हमारे रिश्तेदार है। यार। नहीं। नहीं यार। चलबा यार, हमरे अरे साथे गाड़ी यार, बियाहे के यार। मुते यही साथे जाए, उनका झाड़ के पानी हम देहे ही यार। अरे गाड़ी हमारे बियाहे के यार, अरे चलबा यार, कुछ न होए, रिश्तेदार है यार। चला। चला हो, देखा फिर, चला, इनके रिश्तेदार है तो चला। जवन हो, तुम दोनों देखे आप। हाँ, हम देख लिए, जौन होए, चला। अरे इनके रिश्तेदार है तो देख लिए। बात है यार, तू तो भाई ऐसे ना है यार। चला। अरे साहब, अरे, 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 अरे साहब। आ गया ना। भागन ना, ना साहेब। साहेब, अरे, आ गया है। मुर्गा फंस गया? हाँ, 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 हाँ। का हो? हाँ साहेब। लाइसेंसवा? साहेब, ए लौंडो दवाई करावे जाता है। हाँ। वो टूट गया ओकर लौंडो ना। नंबरो नहीं लागा, मन नंबर या खरवज लागा, का ऑनलाइन में नंबर कबे नंबरवा ही कैसे खत्म कर दे, का चाट ले हाजिर साहेब, जौन पूछो का फेकुआ से पूछा। फेकुआ से? हाँ, फेकुआ। कौन फेकुआ से? जौन बैठा फेकुआ। फेकुआ बैठा है यहाँ? हाँ साहेब, बैठा है ना। पिछवा देखा। क्या जगह फेकुआ बैठा है? बैठा। कहाँ गए सारे? पहाड़ लील लिहिस के जौन है नीचे खाई लील लिहिस। साहेब, भाई तो रहे यही ठुरिया। यही ठुरिया रहे ना, तो ऐसा तुम्हें चकमा दे के भाग ले। अब चला बच्चा। हम जाई। कहाँ चला जाबा? चला जाई साहेब। गाड़ी सेंटर में लगाओ। अच्छा, रुको। हाँ, गाड़ी सेंटर में लगाओ, एक पूरा कागज। ए साहेब, भाग, हाँ। हाँ, भाग गया। हाँ, साइड में लगाओ तो। ऐसे भगवा साइड में लग के तो। अरे, पहले मुर्गा बनाओ साहेब। ऐसन होइगा, हाँ? चूतिया बनाओ तो, हाँ? नहीं साहेब, हम कहे साइड में लगा दी, वहाँ थोड़ा रुआड है ना। रुआड ना है। हाँ। हमारे बिना वो पत्ता ना हिलत। ठीक है? लेकिन हिल अब दुनिया जो ना है, हियाँ से हुआँ ले हमार पूरा इंसल्ट किहा। हम एक दाएँ कहे, जौन चीज कह दी तो ओका माने। उहे करता है साहब, तहा कहाँ हम करत रहे ना? कहाँ करता है? इनका मुर्गा बनाओ साहब, मुर्गा बनाओ। चौबे जी। हाँ साहब। इनसे बात करा थोड़ा, जौन है। गलती तो किहे ना भैया? हाँ साहब, गलती तो करे। हाँ? हाँ। भाग्या हुआँ से। और साहब भागे ना साहब, हम कहें से साहब अगर हमें नाराज होई गए, तो का जान लिया? कुछ ले दे के मामला शांत कर दिया। हाँ, वो सिस्टम वो चाहते हैं। तो 1000 रुपया दिया बस। ले। क्यों बताया ना? हाँ, रखी साहब। जा, लेकिन आज के बाद तीन जने बैठा ना लाया। नाही, अब तीन जने ना, चार जने बैठ के चलबे, बस बात नहीं। हाँ, भाग के ले जा। का हो चौबे? कोई मिले वाला? शायद 1000 दे। 1000 दे। लव दिया, जौन है रखे रही। चला भाई, ले भाई, बटुआ। बहुत दिया तो यार, कहीं रहा था। साहेब, हाँ। चला, 1000 मिल गया अब। 1000। चला, मजे मजाक मेला देखा जाए। मेला देखा जाए, शादी वर्दी में चला जाए, पुलिस को वर्दी में न जाए पावा जाए। साहेब, हाँ। 1000 मिली है। 1000 मिली है? हाँ, और कोनो मुर्गा देखा? अच्छा। अब भाई तमाम मेर के आई हैं यार, बनकटवा के नार कम है। साहेब, बहुत यही की आवत है, सोचा था यहाँ पे चेकिंग लगबे न करे। साहेब, एक जने आउत है। और आवत है? हाँ, हाँ, हाँ। आवत है, अच्छा, अब की यही किस मुर्गा फंसा है? ये नहीं, अब की सीधे गोली मार दी साहेब। हाँ, गोली न मारे, जना रुपया दिए बस। गोली मारे कौन जरूरत है? गोली मार देबा, एक दाएँ बाद दोबारा पउबे न करबा। हाँ, ये बात आता है। हाँ। चेकिंग लागी है, हैं? चला, काव करा बताई? देख, अरे करबा काव? तू, हम जैसे वहाँ पहुँची, तू ओढ़ लिया। हाँ। अब वहाँ पहुँचब, तो लेडीज वैसे देखे ना रुकौते। चला फिर, देख। हाँ, और तू ओढ़े रहा, जानता है? उघारे, उघारे ना, ठीक है? ठीक है। हाँ, ना, भाई, बहुत मारिए, खेत के मारा तो पुलिस हुए, जानता है? चली फिर, रेडी रहा है? हाँ, रेडी है, रेडी। हाँ। साहब, हाँ। आ गया, आ गया। साहब, आएगा। डिलीवरी है। डिलीवरी है? जाएगा यार, लेडीज के। साहेब, डिलीवरी ना देखा जाए, हमको पहले चेक करने दिए। कैसे करबे? अरे, चूतिया पगला ना, इनका जाए दिया, जो ना औरत के जो ना डिलीवरी है। वैसे का साहेब, झूठ बोलत हुए, ये सब खराब बने हो, कौन ले नहीं, तू परेशान ना हो। झूठ ना बोलता है। झूठ ना बोलता है, जाए दिया हो, जा, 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 जा। बहुत सीरियस है। अरे साहेब, जान दे, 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 दे। अरे, मेरे को मारा गोली, कोनो जरूरत नहीं है। हाँ साहब, झूठ ना बोलता है। ये पकड़ा। हाँ यार, ये तो जो ना है, साफे साफ धोखा दी। 2000 पाए रहे, वो दे देन उनका हम। 2000 कहाँ दे दे, काहे का? अब तब ना गए ना देखे होगा, दौड़ के। तो देखे गए रहे तो जो ना है, जोन ओका दो चालान काटा गए रहा, ओके पाए रहे 1000 1000, ओका होइगा। ओका तो रखे नहीं। ओका रखे है तो वो तो जाए दिया, कोनो दिक्कत नहीं ना। अब 2000 पाई जाए, जाए बिना मतलब के। हाँ, और कोनो मुर्गा देखा? अच्छा। अब भाई तमाम मेर के आई हैं यार, बनकटवा के नार कम है। साहेब, बहुत यही की आवत है, सोचा था यहाँ पे चेकिंग लगबे न करे। साहेब, एक जने आउत है। ए भैया। हाँ साहब। उधर, उधर, नीचे, नीचे उतरा, साहब, बड़के साहब बुलाओ, उधर जा। हाँ, आओ। लागत है फंस गए, तीन जने बैठा है भैया। कहत रहन तुमसे ना चला बैठा है, तुमका कहत रहन लेके ना। साहेब। हाँ। तीन तीन जने आओ था बैठ के। तीन तीन जने आओ था। हाँ साहेब। कहो तीन, एक जने और ना मिले है, तुम्हें बैठा लेते। मिला रहे, लेकिन रहे, छोड़ दे रही हम ना साहब। ये हमसे जबान लड़ाता है, का मारा तो एक तमाचा। साहब, जबान कहाँ लड़ाते, बताओ तो, कहा तीन जने बैठे, कहा चार जने बैठा ले रहे हैं। पहले सुना, तो पूछा तो लाइसेंस दिखाओ, पहले लाइसेंस दिखाओ। हाँ साहब, लाइसेंस दिखाओ तो। हाँ, लाइसेंस दिखाओ, आओ। गाड़ी कागज सब दिखाओ। हाँ, सब दिखाओ तो सर। हाँ, तीन तीन जने बैठ के आओ था, ओके बाद अंग्रेजी मारा था, हाँ? ला सर। हाँ, बड़के साहब दिखाओ। ये लाइसेंस, ये गाड़ी का कागज। लाइसेंस ठीक है। और ये तो साहब बियाह कार्ड दिखावता है। हाँ यार। ये बियाह कार्डवा काहे दिखावता है? साहब, ये गाड़िया में भरे के जो मैं गाड़िया कागज हो अटे। मतलब बियाह कागज रख ले है जो ना है बियाह गाड़ी के अब समझ जल्दी जल्दी में आवत हैं साहब, का किन जाए, ध्यान से उतर गया, जौन पनवा धइल हन। कैसे काव करा जाए एका चौबे जी? इनका साहब, इनका अच्छा चालान काटा। हाँ, ए साहब, छोड़ दिए चालान का, हाथ वाथ जोड़ के चालान ना काटा जाए। नहीं, लागत है चालान। इनका चालान अच्छा तारा काटा साहब, और जबान लड़ावत रहे। अब के बाद भाई तीन तीन जने बैठ के आवा है। इनका रोकाए बा, हमरे लइया खोज दे साहब। चालान बताते हैं। कौनो हम भिखारी अही, एक एक रुपया ले ली? बावना मेला में 5 रुपया का पान मिलता है। हाँ। अरे तो साहब, एक एक का दो दो ले लीन जाए। क्या बात? सट्टा लगावत है। एक तमाचा मारी के साहब? तमाचा ना मारे, कह दिया जौन हुए रफा दफा करें जल्दी से, जना इनका छोड़ा जाए, दूसर मुर्गा दे। ले जाओ, चले जाओ। 4 रुपया 10 ले लिए, दे देंगे। 1000 निकाल, 1000 निकाल। सीधे पैदल हियाँ जा, चौकी सामने बाय। हाँ सर। ना साहब देखिए ना, तो 1000 चालान तो हम तुमसे ले ले, ओके बाद में तोरे समझ में आ जाए। हम बता दे, हम तो 2000 दे साहब को, तो का करबा? अरे तो तू हमारा नौकरिया का ऐसी तैसी करबा का? तो नौकरी का इतनी डर है, तो का करें, चेकिंग लगा या 1000 रुपये हम बता दे, 1000 रुपये दे के आओ तो बात खत्म। अरे है। दुइ जने बाइक चला जा, कौन जरूरी है? काहे जब चालान दे, तीन जने बैठ के जाओ। साहब, इनके गाड़ी अंदर करा। ले जा साहब, इनके बड़े साहब दिखाओ। एक काम करा, ये गाड़ी का सीज करा। सीज करा का। ये जा सब अधिकारी के ना, हाँ। नचावे। ना, गाड़ी सीज कर दिया। हाँ, तो जितना कहे उतना सुना। हाँ साहब। एक जौन कहत है चौबे जी, उतना कह लिया, फालतू परेशान न हुआ। अच्छा साहब, ला 700 दीन जाए, जौन करोड़ो है का दे दीन जाए। हाँ, ले, एक पकड़ा। अब जा। और ठीक है। पैसा इनसे ले, हाँ? हाँ, पैसा ले साहब। हाँ साहब, इनका दे दे। हाँ, तो बस ठीक है, इनका जो ना, मतलब, जाए दे। और दोबारा तीन जने ना आया। बैठ के ना जाया। साहेब, भाग गवाई तो।